ए हो। का हो? पटबू कि ना हो? बक भगौती लूटू। ये खुरपिए देखा था, हाँ? भाई तोहरे मुँह में घुस देबै। कहाँ भागत है सारी तू? भैया। निहुर। यारी बलमा, कैला यारी बलमा, घासियरिया के बहनवा, कैला यारी बलमा, घासियरिया के बहनवा, कैला यारी बलमा। हाँ, तैयार तो होइ गए ही, एकदम मस्त लागत ही। अब जाई घास वास छोलि आई, नहीं अबे शाम होइ जाए लप से, खाना पीना बनवे के रहत है, देर होइ जात है। अब चली खुरपा खाँची ले ली। कहाँ बा खुरपुआ? हाँ, यह बाटे। खाँची ये कहाँ रखे? ये लेके जाई आज। अब जाई बाबू से बताइ दी, बाबू जाते घास छोले, देखिए घर दुआर। चलल न जाला कि गोड़ पटाला, दर्द काटे राजा जी, अरे घाव बाटे ताजा जी, ओही रे जगहिया दाँते काट लीला राजा जी। बाबू हो। हाँ दुलहिन। हम जाते ही घासी के घर दुआरो लखे रहे। ठीक बा दुलहिन, रात के देख ताक के जाऊ। काव देख ताक के बाबू? अरे बहुत लड़ियावा सियार निकला है। लड़ियावा सियार? अरे लड़ियावा सियार के मतलब यही गाँव ना छिनराए। अच्छा, ई बात है बाबू? हाँ दुलहिन, हाँ, यही बात है, उधर से रात के बच के रहू। ठीक बा बाबू, हम जात ही, हैं? जा। चलते यहीं छोल ले, कतौ दूर न जाबे, काहे से कि ठंडी के महीना है, लप से अन्हियार होइ जात है, जना अजोरे अजोरे घरे पहुँच जाई। घास काटे गइली रे दिदिया, घर के पिछुआ रे, परधनवा के राहर में, अउरी बगल के झाड़ी में, चोरवा टांग ले गइल दिदिया, हमके बगल के झाड़ी में, अउरी उखिया रहरी में। अरे रहिया चले में सब देहिया निहारे, बंद कैला राजा आना जाना। जब से गलिए पे निकलल बा दाना गोरी, लागे लुहुरा के चाना। हल्ला करे चाहली। अरे बाप रे बाप, का गजब क माल बैठी बे। एक काम करी, जाई एका पटाई ले के जान पट जाए। अगर पट जाए तो ना मजा आ जाए, ओके ओके जाई। कहवन जादू कैलस रे दिदिया, चलल न जाला डाहर, परधनवा के राहर में, ओही मुखिया के राहर में, कि चोरवा टांग ले गइल दिदिया, हमके बगल के झाड़ी में, अउरी उखिया रहरी में, अउरी उखिया रहरी में। परधनवा के राहर में, अउरी उखिया रहरी में। ए हो। का हो? पटबू कि ना हो? बक भगौती लूटू। ये खुरपिए देखा था, हाँ? भाई तोहरे मुँह में घुस देबै। अरे राम रे, एकरे पहिले ऐसे बोलू कि जैसे पट जाबू। काव के है दोनों गाड़ू? तू बुढ़ाई दाई आई है जवान मेहरारू पटावै? हे देखा हे, तोसी ज्यादा बुढ़ान नाई ही हम, अबे लौंडा ही, जवान ही हम। पटै क होए पट जाए, नहीं ढेर नखड़ा जिन देखावा, नाही तबे एक झापड़ मारब खींच के ही गिर परबू। अरे का देखा भगौती गाड़े के, आए रहन हमका फंसावै, आ नाय फंसत है त मारे धीरवत है, रह जैसी फंसी तो। हे देखा मारा गरियावा जिन, हम तो तोहका आजमावत रहे कि तू मेहर बसा हा कि नाई। हाँ, हम तो मेहर बसा है ही। अच्छा। एकरे मतलब तू पट गयो का? हाँ, हाँ। त आवा चली। कहाँ? सरसोईये में। अरे नाही, नाही, सरसोईये में का करे जाब? अरे आवा चली, बताए थे का करे चलबू। अरे नाही भाई, केहू देख लेता। अरे केहू न देखे, आवा चला। बाबू कहाँ गए? घास छोले गई, और कहाँ गई? चला ठीक है। अरे सारे, कहाँ फिर चल रहे? अरे बाबू, बहुत जोर लाग बा, का करी, जाई ने? अच्छा, जा भाग सारे। आवा, आवा, केहू देखत नाहीं है, चला। बैठा, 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 बैठा। ई बैठी? हाँ, बैठा। अरे हमरे रानी, और रात का लगावा। हैं? ई सरसैया में कौन रानी रानी कह के अपने लगे बोलावत है? अरे छोड़ते हैं, 10 कोस लंबे थोड़ी नहीं, तोहरे लगत बैठी यही। अरे रचका और लगाए जा। बस? हाँ। ई त अवजिया हमरे मेहररुए के लागत बा। रुका देखी तो। ई तो साड़ी हमरे मेहररू नाहीं पहिने बा। आ हमार मेहररू घास छोले आइ हुआ है। ई लागत हमार मेहररू ही है। हे देखा, हाँ। बहुत लेट होत है। हमरे बाबू कहे रहन जल्दी से घास छोल के आऊ घरे। अब आज जात ही, कल जब घास छोले आउब ना, तब तुहूँ आया, रचके पहिले चला आया, तब बोले बतलाए होए अच्छे से ना। चला ठीक है। घास छोले वाली बात पक्का हमार मेहररुआ ही है। बतावल हरामजादी, कहत है बिहान घास छोले आउब तब मिलब। हमार कुल इज्जतिये डुबा देस, ई त नाके कटा देस। रहि जा, अब इनका हम बताई थी। चला। चल। कहाँ भागत है सारे तू? अरे भैया, ए भैया, छोड़ दे भैया हमका। आज के बाद अइसन कौनो गलती न होए भैया, छोड़ दे। सारे नहीं के, हमें मेहरारू पटाइ के ले आई सरसई में, कहत है बिहान फिर मिले। और तैं रे, घास छोले आई है, कहत तू बिहान घास छोले आउब तब मिले। नहीं, नहीं, ऐसी बात ना है, हम तो इनका आजमावत रहे हैं, इन्हीं हमका जबरदस्ती लियाइ गए नहीं है। का? अरे सारे तैं जबरदस्ती लियाई का हमरे मेहरारू के? ए भैया, छोड़ दे भैया, छोड़ दे। अब हमका माफ कर दे भैया, आज के बाद अइसन गलती न होए भैया। अगर ससुरो हमें मेहरारू लगे देखाए गए आज बाद, हाँ। तो ठीक होए ना, जा। ठीक है। अब का भरे? कुछ नहीं, गमछा ले जा रहे हैं। ले ले, ओकी जा, ओकी, ओकी जा। अच्छा। चला बाबू के लगे तो। गाय कोयर पानी होइ गया, अबे तक पतोहिए नाहीं आए। और बेटानो तो गा हगे खातिर, उ सार कतहूँ हगत हगत गड़हिया तो नाहीं भरे ले। चला अउबे करे। बुढ़वा मलाई खा ले, बुढ़िया पिए पेप्सी। का बाबू? का रे, का चिचियात है? चिचियात नाहीं अही, पहिले इनसे पूछा सरसई खेतवा में का करे गए रहन। रह जो बतावत है। निहुर। का रे सारे, सरसई खेत में घास ना होत का? बता रहे ना, घास छोले गए बिना। बात ठीक है बाबू, घास छोले गए रहन, आ सरसई खेतवा में लवंडा लिया का करते हैं? अरे हमार राजा, हमार रानी। का? लवंडा? और का पूछे? का रे, ई सही कहत बा? नहीं बाबू, उ हमें जबरदस्ती लिया चला गए रहन। का? जबरदस्ती? तोका हम पहिले न बता रहे ना, ध्यान से जाओ, ये गाँव बहुत छिनरा है। हाँ बाबू, बतिया ठीक कहा था। अब आज के बाद हम घास छोले जाबे ना करब। चल ठीक है, जा अंदर। ठीक है बाबू, जात ही। अब तो का 26 जनवरी मुँह बनाए है, तब जा अपन काम धाम कर। जाते बाबू।